जय राम चिरौंजी काका। जय राम भैया बिगाड़ू, और का हाल है? बहुत बढ़िया है। तबियत उबियत खराब है? तबियत उबियत नाहीं खराब है। हाँ। भले बुढ़ाइ गए लेकिन जवान है अंदरवा से। अच्छा, अच्छा। और चलो का हाल? बढ़िया है। और ठीक है ना सब? हाँ, सब बढ़िया है। आएन है थोड़े काम से तोरे लगा। किस काम भैया? जाए रहा मैं सढ़ुआने। सढ़ुआने? हाँ, हमरे साढ़ू के जौन है लड़का भए बरही है। अच्छा, अच्छा। हाँ, तो पैसा नाहीं रहा हमरे लगा। पैसा नाहीं रहा? बहुत मजबूरी है। तो ढेर रुपया खर्चा है वहाँ। अरे अब आइब जाब, चाहे पानी खुओ कुछ दे लिए एक बारी कपड़ा लत्ता। हम कहीं नचिया उचिया करे तू ही बनाए हो। हमार हक बनत है, नाज बना रहे। अरे साली के तोरे लड़का भय है। तब का करी, घर फूंक दी? घर ना फूंको, ऐसा लुटाए दियो दोनों हथवा से। कुछ ना लुटाए, पैसा हमरे नाहीं है, हुए तो हमें 2000 रुपया दे दियो। 2000? हाँ। दे तो दी था भैया। हाँ। लेकिन हमें घर बनवावे के है और हमार लड़कवा जैसे आई, जैसे हम कमावा शुरू कर दिया। ठीक है, दे दिया तो है। लेकिन हमें वही दिना दे दो पैसा। ठीक, ठीक, ठीक। 2000 चाहे क्या, और ले लो मन कहे तो। नहीं, दुइये दियो, ज्यादा नहीं, ठीक परत है। हाँ ले, 2000 है भैया। ये कुल धरियन पैसवा घरा बनवावे के रहे तो कुल निकाल उकाल लान है बैंकवा से। तो कब आवे वाले हैं हो मिलानदार? बस आ जाइए 2-4 दिन के अंदर। अच्छा, अच्छा। हो सकता है कि आने आज ही ना आ जाए। ठीक है काका, जाइत है ना, बहुत लेट होत है। ठीक है, ठीक। जाइत है भैया, ऑटो पकड़ ली चौराहा से और चाप के पहुंचे सढ़ुआने। का हाल है भैया? अरे का बताई भैया, हाल हमार बहुत खराब है यार। का भाई? अब यार का बताई, कुछ कहत नहीं बनत है भाई। ई काहे रोवत है भाई? अरे अब यार रोवे वाला बतिया है यार। का होई गए? वो बताई दी भैया। हाँ। हमरे काका के लिबरवा में हड्डी टूट गवा है। लिबरवा में हड्डी टूट गए? हाँ भाई, बहुत दुख के बात है यार। पैसा कितना कलाई है कि हमें लागत है बचबे न करी है। और पैसा के जुगाड़ में यार भटकी थे, कहूँ जुगाड़े नहीं लागत है यार। मजबूरी में कोई साथी नाहीं होत है भाई, बहुत जुग जमाना खराब है। भाई, हो सके तो थोड़ा बहुत मदद कर देते यार, तो आगे चल के ले लियो हमसे। अब हमें जनते हो कितना हमारी स्थिति कमजोर है। अरे भाई, कुछ करो यार, अगर केहू जिंदगी बच गया तो यार कितना आशीर्वाद में वो खुदे सोचो यार। अब जा रहे हैं सढ़ुआने, थोड़े रुपया हमरे लगे रहा। अब बस उतने दे दियो ना, और सबसे लेके हम काम चलाए लेबे कोनो मेर के, उनका कल ही भर्ती करावे पड़ी। तो हम दे दी तुम्हें पैसवा। हाँ। तो हम कहते ही ऐसे कवन मेरी कटी भाई हमार, एको समझ में ना आवत है हमरे। भाई तोहरन खती हाल तो हमरो है, आज 10 रुपया रहत है, काल भीख मांगे पड़त है। हाँ। हम तो कहते कोनो ऐसन चक्कर चलाओ ना, हाँ, कि रात बिहान में यहाँ करोड़पति हो जावा जाए, कोनो फिराई दियो। अच्छा, हले तो दवाई कराओ ले जा काका के, तब बताई। हाँ। हम बलाई जहाँ तक आए। तू जब बले बत हले। भाई, 2000 भैया? हाँ, 2000। बहुत बहुत धन्यवाद। जा भैया, जा तो। पाए लागी बप्पा। खुश रहा भैया, बैठो, बैठो, बैठो। यका आराम से धरो, यम्मा तुम्हें कहती खजूर लायन है, हाँ। काजू बादाम है, तिलगट्टी है, कुल रखा है। ठीक है। लबलबान रहे हो हरदम, जब फोनवा कर रहे तो कह रहे हो खजूरवा लिहा आयो। औ कहना शैम्पूया ले आओ, जौन बरवा पाकत है, करिया हो जाए। शैम्पू तो लेके के है। हाँ, तो जैसे मुँह जबान दिखाए लगी। ई कुल जौन बरवा तार उज्जर ना है, हाँ। ई कुल नीला हो जाई। अच्छा। तब और का? नीला कि काला? नहीं, नीला जैसे कुछ अलग कलर रही तो, हाँ, ज्यादा ठीक लगी ना। तो कब उतरे हो भाई? अब्बे ही उतरन है ना। अच्छा, तो सुबह छोड़ दिया ट्रेन? ट्रेन से कहाँ, फ्लाइट से आयन। अच्छा। तब पैसा कमी है। तब घरा बनवावे के जनते हो भैया। तो वही कहती तो आए ना, घरा तो बनवही का। तो ई कहत रहेन कि पैसा हमरे लगा कुछ है और तू तो लेबे के होबो कमाए के। हमरे लगे है, 3.5 लाख है। तब ठीक है, हम ईटा उटा गिरवाए ना हम। तू कितना धरे? अरे हम धरे हम 20 हजार तक। बा, तब 20 हजार में का हुई? तो तू धरे ना है 3.5 लाख रुपया? अरे तो 10 लाख लागी ना, हवेली बनवावे के है। तुम थोड़े पैसा और जनका दे रहे हैं, जाई ले आई। अच्छा। और तू आराम करो ही बोल के। ठीक है, और का, तब तू जाओ। बिगाड़ू भैया। हाँ। ये ऐसे मजबूरी कब तक चली हमें सबका यार? मजबूरी छोड़ो, तू दवाइया लायो? दवाइया लेके गए भर्ती करान, फिर पैसा लागत बाटे। हाँ। हाँ। तो का करबो भाई, अब के तो खेती बाड़ी हो बेचो। अब खेती बाड़ी हमरे नाव तो हइये न, वे कहते मर जा भले, लेकिन बेचब ना। अच्छा, अच्छा। हाँ। बिगाड़ू भैया, और का हाल है? बढ़िया है। कहाँ रहे हो तू? और ब्लड प्रेशर? ठीक है, ठीक है। ऐसे कहाँ सुबेरे सुबेरे? बस यार नहीं, बिगाड़ू भैया के लगा। अच्छा, अच्छा। कवन काम रहा बिगाड़ू से? यह कहत रहन भैया, का? लड़कवा हमारा आई गए हैं और घर हमें बनवावे के रहा, तो वो पैसवा खती आए ना, तो हमें भैया 20,000 रुपया दे देते। 20,000 दे दी? हाँ हो। अरे भाई, हमरे तो भीख मांग प्लान बनावा रहे ना भैया। अरे यार, वो दिना तिहन ना, कम से कम हमारे दे दियो भैया। का दियो रहा? पैसवा। पैसवा? जी है, तू अपने हुआँ सढ़ुनवा जा रहे हो, बरहिया जो छठिया रहा। कहाँ हमरे सन्हवारे बरही छठी रहा? 3 साल हो गए इनके साढ़ू का, मतलब इनके साढ़ू है। हमरे, देख, हमरे साढ़ू हइये नहीं, कहा तो सढ़ुआने बरही परा रहा तोहरे। दिमाग उमाग तोर खराब है। केका दिमाग खराब? अबे यार, हम मोहल्ला रहे, बैठा रहे अपने घरा, मोबाइल चला रहे और गए और अबे सपना देखत रहे यार। यह मतलब सपना। सपना देख रहे। तब का पकड़ पकड़ बोले है, ये जेबिया मा के निकाल के दिया ना रुपया। सपना में केहू के जियत नहीं रहत है। सुन भाई, सार हमेशा सनपाता रहत है हो। वही तो। बस, कुछ बातें नहीं है। बड़ा चूतिया बना तो पैसा हमार दियो ना, तो पकड़ नटिया पे ही चढ़ लेबे तुरंत। पैसा तो है। तब और का? तू केकरे सामने दियो भाई? तू बेइज्जत करे आए हो हमरे सबका। बेइज्जत करे? हाँ। बेइज्जत तय करती हमें कि हम तो का करी करे? और रे देना कि हो चिरौंजी काका, नहीं हम मुँह मूंद मारब, बहुत हरामी मनई हन, धन भले नहीं हमरे पास। एक बात बता। एक बात जाने रहे हो तू। एक बात बता दी। हाँ। सुनो बात बतिया। कौन बात सुनी? पैसा तू देबो सीध कायदे से कि नहीं? हमें पैसा तू केकरे सामने दिहो, रात में तुम्हें पैसा दे दी? क्यों है रहा मौके पे यहाँ? के रहा? हम रहे ना, तय रहे और के रहा? तो हम होते, तय हमसे ले ले, हिम्मत एक हो तो। काम करो, तू हमारा 1.5 लाख दियो। हाँ, दियो। 1.5 लाख दो, जो महीना दिहन ना। अरे यार, इतना बड़ा बेईमानी। नहीं, 1.5 लाख का दियो रहा, दियो। हाँ, 1.5 लाख हमारा कब देबो भाई? अरे कब तो है मदिरा रे? तो हम तो कब दिया रहा रे? अरे पैसवा तो भाई वो जा रहे अपने सड़ोनो भाई, भैया। देखो, तोहरे दिन के झगड़ा में हमार पैसा ना भुला जो, हमार दियो। बूढ़े झाट बना है यार। तो हमसे फंसाओ ना ज्यादा, बिगाड़ो, हमार पैसा दे दो भैया, लड़का हमार मार डारी। एक बात जाने रहो चिरौंजी काका, चला जाओ, तोहर इज्जत करी थे पुरनिया हो। अगर कोई जबान में नहीं कहे वो तो लेटा मुंह मुंह तुम्हारी चुपता है। अपने लड़कवा से कह दिया तो तुम्हारी मार डारी का जाने रहो। केका लड़कवा? हमार लड़कवा। तोहार लड़कवा कुछ नहीं कइ पाई बिगाड़ू का। अब भाई तू बिलान 10 जनते हो ना सही तरीका से। खूब अच्छे तरीके जानित है। और चिरौंजी काका चला जाओ, ऐसे इज्जत से मार लियो तू। पैसा देबो कि नहीं? नहीं दे पैसा, हम लिहे ना हम देब का भाई? तू यस ना देबो, जाई तो है, जाई तो है। भाग, भाग, मार सारे का दो झापड़। भाग, ये देबो। ए! भगा सारे, जा, जा, भाग सारे, हरामी जा का। सारे बिलान 10 बुला लिखा, जा हरामी सारे बुला लिखा, जा। ये साहब जब पैसा ही मांगे ना, ऐसे का मारो। मारो नहीं, मुँह मूत मारो सारे के लटाए के। हाँ, पटक जो मर जाए, सारे बुढ़ापा चापर हो जाए। 2000 देका है सार मांगे। हाँ, दिहिस रहा कर जवाना। हम हो जाए थे दिहिस रहा। मगर एका भेड़े ना है भाई, हाँ, बस। कहाँ से दी? भाई दे देबो तो फिर आगे कैसे अरे हम लिहन तू है दे दिहन, और तू दे नहीं पैबो। हम भाई कहाँ दे? तो अभी लभेड़ गए, ठीक है। बस। हाँ, फिट है मामला। हाँ। चलो चली कौनी ओर घूम आई। चलो कहूँ चाय पानी पिया जाए। बताओ सार, माइस पूरा दहिया भर खून डारिस, इतना हरामी बिगड़ुआ, उधार काव दे दिया ना सार का, गेन उधार मांगे मरबो की ही समय। ब्लड प्रेशरवा सार इतना हरामी है कि उधार पैसा हम्मे 1.5 लाख बनाए दिस। जिंदगी में सारे एक चौन्नी ना लेना ना देना। ठीक है, कुल बात तो होइ गई, लेकिन हमारा लड़का जवान है का, कुल बात ओका बताइब ना भैया, बहुत गरम खून है, नहीं कहूँ हो जाए लड़ाई झगड़ा। यह का करत हो भैया, घरा के ना मिलबे ना की हो? तो घरा का करे रहबे, अब यही व्यवस्था करवाए के पूरा, अब यह देखो माटी वाटी अम्मा गिरा है, अब वही हरियन वाला बकिया है। हाँ, एलंगा भाई बाकी है। कब मुड़ोस पाट के हम धोए के पाटे ना भैया। मुड़ोस पाटे हो रहा? तब? बहुत मेहनत के हो बप्पा, कसम से बताई थे अब तू का रहा ना। दे भैया, बुढ़ाई गए, बहुत मेहनत करे हैं ना अपने उमरिया में यहाँ। अरे हम जानी तू बनाए रहे तो आज हम राज करी थे। हाँ। जाए के हुआं पीओपी करी थे दिन भर। बात ये है भैया, हाँ। गाँव में सबसे मिलेव, हाँ। लेकिन दुई मिला से ना मिलेव कब्बो, ब्लड प्रेशरवा से और बिगड़ुआ से। अरे तहार दिमाग खराब है का? अरे हमारे रस्तों में सबसे पहले हालचाल उन्हीं दोनों मिला लिहिनी। वो तो बात ठीक है, लेकिन अब ना मिलेव। नाहीं, नाहीं, बढ़िया आदमी है बप्पा। तू सनपाता हो, तार उम्र कम होई गए, कम दिमाग होई गए, तोरे नाहीं समझ में कोनो बात आवत है। अरे मान लियो भैया। का मान ली? अरे बहुत बेकार है, उनका कुल का चाल नाहीं नीक तू है। सब ना बताओ, तू अपन जोन फिट करत हो, का फिट करो, पैसवा का है? पैसवा ये है जेबिया में हियाँ तना कुछ। कुछ का है, मने है 20-25 हजार का हो रहा। अब लियो गिन लियो भैया, जोन होई। गिनब नाहीं, कितना है का बताओ? ये है 18,000। 2000 का है? 2000 गिर गए। पियब अबहीं लागत है नाहीं छोड़े, इतना दर दवाई करा न, तहार किडनियो खराब हो जाए तब मनबो, अबहीं गुर्दो खराब रहा। ठीक है, अच्छा जब आ गया हो तब अब हम नाहीं पीबे। हाँ। हाँ, और घरा कुल कमवा शुरू करवाए दियो। वो तो अब शुरू हो जाए, हम तोहरे भरोसा हन, दरुआ सरबिया भरोसा रहे, काम नाहीं होई। तो ठीक है, चली थे हम घरा। जाओ तू अल्लो। हाँ, ठीक है। जाओ। जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। अरे भाई, जय राम, बैठो, बैठो। बहुत बढ़िया। और बताओ, का हाल है? बहुत बढ़िया है। अच्छा, अच्छा। कोई ना मिलो रस्ता में तो हमका इनके थका माना होबो का और वकी। नाहीं तो वो तो डायरेक्ट घरे चले गए ना। अरे वो पेलनवा में आए, लेकिन ये हरियन दुर्दशा हो गए ना। अच्छा, हाँ, अच्छा। हाँ, सही। अच्छा, लखनऊ पेलनवा जब उड़त होई तो मैं हचका लागत होई भाई कि नाहीं लागत होई हो? जा यार, ओमा तो कहाँ हचका लागत है यार, ओमा हचका लागी जो ऊपर उड़त है। अच्छा, प्लेन ऊपर उड़त है? तब कहूँ नीचे चला था भुइयां में। झटका लिया था हल्का हल्का कब्बो। अच्छा, अच्छा। हाँ, जब मोड़ा तोड़ा था तब। अब भाई अच्छा, हंसते काटत हो एक बार। कब्बो हम बैठे ना तो हमें का पता। हाँ। वह चीज है। तो और बताओ हालचाल। हालचाल। और सब बढ़िया है। हाँ। घर आप बहे लागत हमरे पापा मजाक कर रहे। का कह रहे हो? कहा थे कि उनसे दोनों मिले ना मिलो। कैसे? नाहीं ठीक आदमी है, तुमसे और इनसे। जा भले मने हमरे का काका बिगाड़े हम जा। मने मुँह हाँ? काट दिया तो हमरे मुँह तुम्हारी छले देनी, मने उनका हम का कहे जावे? उन्हें हमरे बाप का जानी थे भाई। हाँ। जे तोहार बाप के समान। है, बूढ़ हो गया, दिमाग कम हो गया। यह मतलब सनपाता रहा था। जैसे शुरू से उनके कुछ चेहरा ऐसा है कि सनपाता रहा था। असल में और उमरियो कम हो गए। यक चक्कर गए रहा आम चुरावे। अच्छा। तो ऊ रहा बुढ़वा वहीं के बहुत खैतड़। हाँ। तो लठिया से मारी तो मुड़वा पे लाग गए, जब से कुछ ही स्क्रूवा ढील होई गया। यह मतलब कहा भाई, पूरा ना ढील बोले, फेल हो जात। वही ऊट चीज है। पटांग बक्का करत होई है ना? हाँ, सही। तो और कहो भैया हाल? और बढ़िया, अब की आए न घर वर बनवा ली, तब फिर जाई। नहीं, नहीं, जरूरी। काफी दिन रहा अब की। अच्छा, अच्छा। घर बनवाओ जात है? हाँ, घर बनवा ली ना। नहीं, बनवाए जरूरी ऐसे है भाई ना, कि तहार जब कोरियावा है, बहुत चुआ था बरखाओं में देखने तोरे बप्पा के यहाँ रतिया में खटिया घिर रहा हूँ, यहाँ से, वहाँ से, यहाँ से, लेकिन सोवे नहीं तो बता। भाई तो दुखा नहीं दिया जाए। अरे तो अब घर चुई तो सबका घिरावे पड़ी तब। भाई। तब। और घर सबसे ज्यादा जरूरी। बहुत जरूरी है। चाहे जहाँ मेहनत मजदूरी करो, हाँ। आओ दो रोटी खा ले, ले जाओ चुपाई मार के। बस। घर बहुत जरूरी है। बहुत जरूरी है भाई, घर तो और ये तो जैसे काका तो ईंटा उंटा गिरवाए हैं। वो तो पैसा भेजा रहन, ईंटवा गिरवाए, बस सिर्फ सीख सीमेंट के व्यवस्था करे के, तो यह सोचा रहन केकरे दुकानी पे जाई खरीद ली, कुछ समझ में ना आवत रहा। जाओ भैया, मने जब बिगाड़ू जिंदा है तो सरिया सीमेंट के कमी है। ना तो सस्ता कुछ चाहत रहा ना। सस्ता मिली, तू दुनिया में रेट पता कर लियो। हाँ। सबसे सस्ता। तुम्हें 100-200 रुपया ट्राली पीछे सस्ता दवा दिया भाई। अच्छा। हाँ। क्या खोले है? अरे बहुत हित मनाई हमार को। गोबरा? हाँ, गोबरा के? अरे गोबरा भैया, अरे वो अरे पच्छू गाँव गोबरा हो। अच्छा, क्या हो, ये तब हम आई चीज ओके नहीं भैया सेठान है। और जौन है सरिया सीमेंट का दुकान खोला है, जवन गोदाम में गोदाम सीमेंट धरे है, हम ट्रक ट्रक सरिया की का बताई? सरिया वगैरह के मिलत है। हाँ। नंबर 1 सीमेंट। एसीसी के सीमेंट चाहिए। हाँ। और टाटा के ऊ चाहिए। का? सरिया? सरियावा। हाँ। सब कुछ व्यवस्था है भाई। और बालू गिट्टी और यह कुल चाहिए? गिट्टी चाहिए, बालू लाल चाहिए। हाँ। ओकरे बाद कुछ हल्का दाना वाला चाहिए। हाँ, हाँ। हाँ। छता पोढ़ रहा है। पोढ़ रहा है छता। आरसीसी करवाइब ना। बेफिकर रहो तू, कहिया तुम्हें लिए का बताओ। हम उहे नहीं करबै कि है ना तब भाई। चली? तो कहाँ देबै को? अब उन्हीं के देवाई दिया और का? तो चलो बातचीत करा। पैसा कौड़ी तू पूरा व्यवस्था करके लाओ और चलो जुटे ऑर्डर लिखाई। पैसा की बात करत है, पैसा व्यवस्था ना ही करे के, वो बताओ कच्चे से मार देब जुटे। अच्छा, ऐसा अच्छा। कैसे मार देते भाई? गूगल पे एक ठो चलत है ना, वही मार दी था। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। जो बात है, मिला बतावा रहा। देवलिया में जो नहीं से चपदाए रहा था। फोटो खींच के बता कबराहा, कबराहा रहा था। हाँ, हाँ। वो है, वो है। फिट है, हाँ। तब चली हो? चलो। चलो, अच्छा, फिर तुम ये बैठो थोड़े 10 मिनट, हाँ। आई थे हम। हाँ, जाओ। हाँ, ए, वो बतियाओ, तो ये समझ लिया जाए। ठीक है, ठीक है। ए, भैया, और बात हो। थोड़ा सा हमारे दिखाओ पंखा न कीजिए। थोड़े कटु भाई देखे हैं, नहीं, नहीं बताई दी। बतवा लो, बतवा हाँ, लो। बतवा के बाद। भाईवा, हाँ। मुर्गा तो बहुत बढ़िया अरे, मिला है। एकरे अब इतना बढ़िया मुर्गा कहूँ मिलबे न करी, जाने हाँ। में सबके जिंदगी सोझाई जाई। गोबर के नंबर धरे हो? नंबर तो धरे ना। लाओ, फोन लगाओ तो। हो जाए, पहले फिट कर ली कुल मामला। हेलो गोबरे भाई, अरे थोड़ा अड़गम्मे खड़ा है, इसलिए स्लो बोलित बाटे। हाँ। एक ठो थोड़ी ग्राहक लेके आइल बाटे ना, तो जौने रेट के हिसाब से हम काम तुका बतेबो, उहे रेट लगायो। कह दियो 3-3.5 लाख रुपए के सामान रही। हाँ। और कम से कम हमें 1 लाख हमार जुगाड़ कराएं। देखो भैया, 3.5 लाख के सामान तोरे क्यों खरीदी हाँ। और नगद पैसा दी, हाँ। तो उम्मा में की कम से कम हमरे सबका 1 लाख बचत होई। हाँ। 1 लाख कमीशन हमरे सबका अब होई चाहिए। परसेंट के हिसाब बताए दे भाई। परसेंट के हिसाब से जोड़ लियो भाई ना। हाँ। जैसे जितना मटेरियल है, वहाँ परसेंट काट के हमें सबका दे और गोबरे हमें धोखा ना हो पावे भाई, नहीं तो बात बगदी जाई हमार तोहार। नहीं, कहा था भाई, जब ग्राहक लेके तो हमें कौन दिक्कत है? बस, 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 चल, चल, काट, काट, काट। साला, इतना सस्ता क्यों नहीं दिए थे भाई? नहीं दे। कौन चीज हो? ये जैसे ये सिर्फ मिठिया। मना में हमरे बैठा कि एक जने और व्यवहारी हुए, तो उन्हों पता कैली, तो कहिन भाई आग लाग है, बहुत महंगा है सामान। अच्छा। तो हम कहें तोहरे यहाँ आइबे ना करा। अरे जौन सिरमिटिया 350 के मिलत है, हाँ। वो सार 550 के। हाँ। बताओ। तब इतना महंगा ना बिल्कुल ना जाब उनके यहाँ भैया, वो बड़े ठीक परी। तब आओ। चलो, चली, चलो। आओ, चलो, निकल चली। आओ, चली। आओ, लिखवा दी। क्यों है का दुविधा होई गई का यार? कहाँ चला गया जौन वही दिन वाला रहा? जय राम भैया। जय राम, जय राम। और? बहुत फिट है। आओ, बैठो भाई। बैठो। फिट है ना? हाँ। हाँ। समझ गए ना? नहीं हुआ भाई। और भैया का? बढ़िया, बढ़िया। का समझ गए हो? अरे, हमें पता नहीं क्या है लिखा है। नहीं रहा कि कम पैसा लियो भाई, तो वह बताओ थे यार, समझ गए हो। अच्छा, अच्छा। हाँ। तब अब वह लेगा। हाँ, तब लिखाओ order। बताओ, बताओ, कौन सामान चाहिए? पाँच टाली भैया लाल बोरंग चाहिए। हाँ। हाँ। और? कई कुंटल सरिया लाग जाई हो? कै बाई कै है? कितना है? कै फुट? अरे, 40 बाई 36 है। तो लगभग 7 कुंटल कम लागी। बस। अब इनका आंकड़ा सही रहत है, कम से कम 10 कुंटल कह दो, ये वो रही ना। कह दो, कह दो, कम ना पड़े भाई। मजबूत हम बनवाए करो। छता मा ईंटा तो रही नहीं। 14 कुंटल कह दो सरिया। 14? कह दो, कह दो। और? 14 कुंटल। अब सीमेंट कह दो भैया, 150 बोरा। कम है भाई। अरे छत म दुनिया का सीमेंट लागी भाई, अबे 150 बोरा का हो यार? 200 करो। नहीं, ये उतारो वाला भरवाओ ना, मुअरंग सीमेंट से। लिए ना भरवे यार, तो पूरा पिल्लर पा। तब तो दुनिया के सीमेंट ये लागी। तब 700 बोरा सीमेंट करो। कतरा? 700। 700 ज्यादा हो जाई हो। अरे छत म लागे, नेव म लागे, पिल्लरों म लागे, तमाम। अरे भैया, हमें वो पुल ना आए, ब्रिज बनवावे के बाबू। चलो, चलो, ज्यादा ना आए, 250 कही। चलो, घटी खनी तो फिर ले लीजिए। वो तो आवा जावा करी ना। और? गिट्टिया? हाँ, गिट्टिया चाहिए। एक ट्रक गिट्टी ले लियो। नहीं यार, कम। एक ट्रक ज्यादा तू सन पाता हो, ब्लड प्रेशर हमने जान पाई, ट्रक। अरे, जितने खरीदे उतने फायदा होई ना। हाँ। अब वो तो तुम्हारे सब जानो भाई। एक ट्रक में भाई कम, जैसे कम फदिला जाए तो फिर भी ले हो। हाँ, वापस हो जाए। तब कह दो एक ट्रक। एक ट्रक में कै ट्राली निकलत है? जो निकले 28, 28। 28 ट्राली? हाँ। 10 टायर और लदेंगे ना, बड़का वाला ट्रक को बाली भैया बाबा। चलो, लिखो, लिखो। और? अब और का लागत है वो? लाल मोरंग। लाल मोरंग। सिरमिटिया कौने वाला चाहिए? एसीसी के चाहिए बढ़िया। ACC gold. ठीक है, ठीक। हाँ। और ललका मोरंगवा? वो तो वहाँ बताया ना, वो तो लिखवाई के वहाँ। कहाँ बताओ यार, उल्टवासी बतवा। अरे पहले लाल बालू बताया भाई यार। वो बालू लिख दिया हुआ? तो ललका लिखो भाई। इन्हें हाइलाइट पक्का रे भाई, चश्मा लगाए हैं। कालपी, कालपी ओके नाव है। हाँ, तो कालपी। हाँ, लिखो कालपी। डबल, डबल लाड़ मुरी पता ही ना रही। और बताओ, अब तो होइगा हमरे हिसाब से। अरे भाई, सोच लो, कुछ कम परत हुई। काव, काव लिखो, बताओ। और काव कम परत है? अरे, कालपी मोरंग होइ गए, गिट्टी होइ गए, सरिया होइ गए, और बालू होइ गए, बस। सेटरिंग है भाई। ना, तो सेटरिंग के बाद में ये बात हुई, सेटरिंग के बाद। अब हम ऐसे करवा लेते, चार पैसा रीते लाग जा। है तोहरे पास तो तब यार। वो फिट कह दो। चलो, ठीक है, तू ही कह दो। सेटरिंग। सेटरिंग लिख लियो, के बाद में हिसाब। ओकर बाद में करो, हाँ। हिसाब बाद में करो, एकर हिसाब कह दो भैया। ये पहले इतना माल चला जाए, हाँ। एकर हिसाब कह लियो, हाँ। और सेटरिंग वाला बाद में। हाँ। करो, करो, चलो, बाद में कह लिया जाए हमारे सब। हाँ। हिसाब करो। हिसाब कह दी। रुका रहा यार, कैलकुलेटर निकाले के पड़ी। भाई, देखो, एको रुपया फालतू ना लगाए हो। नहीं। अपन जान के हम लेके आए बाटे कि ना बिगाड़ू भाई? बिल्कुल फिट है, रेट बहुत फिट चाहिए भाई। मलवा ज्यादा है ना। हाँ, तो अपने हिसाब से लगाओ। नहीं, वो हिसाब से कम कर दे ना। बेफिक्र रहो। अरे, अपने घर के घटी जान के लगे हैं, एको रुपया ज्यादा ना लगता है। ठीक है। हाँ। 1,80,000 हुए थे भाई, हाँ। 1.5 लाख। अब हित में नहीं हो, 30,000 का इधर का उधर यार। देखो, पैबो दुनिया में इतना मुरव्वत कहूँ। 30,000 थोड़ी बताओ। हाँ, सही कहा था यार, इतना के छोड़ दी। चलो, 1.5 लाख जमा कर दो भैया। दो पैसा दो। ऑनलाइन लिया था हो? हाँ, हाँ। ले यार दे। देखो, होई गो। तो का परसों से गिरवा के स्टार्ट करो। अब आजिन का हो, आजिन के बाद भाई। परसों, परसों, परसों। इसी उसियारा है। पैसा पायो? हाँ। पूरा 1.5 लाख आइ गए? अरे फिट, फिट। हाँ। अब वो सब तो हमरे सब तो हो जाई। का हो जाई? अरे बातचीत जैसे आओ तो ग्राहक में सब ग्राहक हो तो ये अब भाई गाड़ मार ले, बहमिन के। काहे भड़कत है यार? तो यार 30,000 छोड़े देन, ऊपर से उल्टवासी बतवात हो। पैसा मोटा है भाई, जैसे छोट मोट बात नहीं बर्दाश्त होत होते। हाँ, ये बात है। ठीक है भैया। जौन हुआ का बिरिजिया बना है। कहाँ का? अरे कहाँ का हो जो दिन में 12 बजे बंद हो जाता है? हाँ, बड़ा यार। अपने बिरिजिया ही नहीं मीटर लगा गए रहा। पूरा माल गए है, टोटल। ताजमहल में इनके चिंतावा है। तो 250-200 साल पहले बना रहा। तब इनका बाप दादा कर रहे हैं ना। 300 करोड़ में छोड़ दे रहा। तब सही बात है भाई, तो तू मतलब पुरान दुकानदार, यह मतलब मजबूर। जहाँ से नहीं रहे, उनके दादा का दादा उनसे पक्का दोस्ती रहा। अच्छा, अच्छा। ये कम जाने भाई हम यार। चलो, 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 निकलो। चलो तब जाओ, कोनो बात का खटका ना करो। माल पहुंचा दो सुबेरे से धड़ाधड़। अच्छा, अच्छा। हाँ। ये दिल्ली के लाल किलो तो इन्हें बनवाई ना हो? ना, इनका पटीदार एक जने रहे, वो बनवाई। अच्छा। वो धोखा होइगा हमसे थोड़े ना, वो तो कॉन्ट्रैक्टर ना उठाए पाए। आए रे कॉन्ट्रैक्ट वाले, हाँ। तो ये मौके पर चला गए झाड़ा, फिर मिल गए। बस यही खातिर बिलाए गए भाई। नहीं, वो मैं ज्यादा भक्ति आ जाए। तो सेटिंग वाला वैसे ना? हाँ, हाँ, सब ठीक है। तू चलो, पर थोड़ी देर बाद हमरे आई बात। आए हो? हाँ, चलो तू, और हमरे जाए थे, थोड़ा दूसर काम है। तो कह दो परसों गिरवा दे। काल्हिन गिराइ दिए भाई। नहीं, परसों। यही लागे भेजी यार। नहीं। हाँ, तब का, तब जाओ। अब बताओ, अब भैया 1.5 लाख में कै रुपया हमरे सबके बना, परसेंटेज जोड़ के चट दे पैसा दे दो। पट दे। 15% पर भाई बतिया भाई जानते हो। धोखा ना है, 15 भैया हो। ये ज्यादा दमो नहीं जोड़ी, हम इनसे 5 लाख दिखावत रहे। अब भाई पहले बता, अब यार यही समझ में ऐसे ऐसे देखाइबो तो हम जान पाइबे, फोनो नहीं बता पाए रहा। फोनो नहीं बता पाए रहा तो तुझसे हम कहना 3.5 लाख रुपए माल ले तो तू डेढ़ का संटा हो भाई। अब उतना गांड मारे, कम मारे एक यार। काम करो ना, सब रिजेक्ट सामान फेंक दो खरीद के। नाही यार। पुरान सिरमिन ना धरे हो, जौन छतम लदुआ तो गिर जाए सारे का। वो का को तो है ये। तो वो भेज पूरा भेजवाए तो भाई। और नदी वाला बलुइया भेज दियो। सरिया और या महीन का कुल भेज दियो। महीन का भेज दियो, जौन वो एकदम पता। अरे, टाटा वाला ने भेजो, लोकल का कंपनियां भेज दी। हाँ। और जौन में जंग लागो, कोनो दिक्कत ना है। हाँ। हाँ। वो सब अपन बतवाए नहीं होगा। अरे, वो सब हैंडल कर लेबे, तू खटका ना करो। 1.5 लाख का परसेंट निकालो। 55,000 भाई। 55 में कहाँ ताल बैठी, दो मिला के? अब यार, 95 हम उल्टवासी ना बतुआ भाई। 60 कह दे। चलो ना, तहार वाले यहाँ 60 कह दो, 30-30 में सबका बैठ जाए यार। 55 में कैसे बैठी? काहे ना बैठी? कहाँ बैठी? कौन में बाटा? आधे वाले नहीं लगा, डायरेक्ट सीधा सीधा ले। अब 55 के आधा कौन में ताल बैठी, बताओ हमें। 27.5। ना ही 27.5 लेबे। हाँ? सोचा, चलो, अच्छा, छोड़ो यार, लाड़े पर है 5,000। मोबाइल दे। लाओ। याद है, देखो क्या चीज वर्क है। ए, यह लियो। बस। गए ना? हाँ। अबे शटरिंग वाला ना जोड़ा गया भाई। वो हो जाए भाई। शटरिंग वाला बाद में हिसाब हो। ठीक। ठीक है? ठीक। हाँ। तब लेकिन भाई केहू जान ना पाई बात। अरे यार, इतना सामान हमरे पास आज तक केहू जान पावा? हाँ। तब कौनो चाहे इतना परपंच होई, हमरे सबके नाव ना लिहो। ना। हाँ, नहीं तो भुला जाओ दुकान। चलो, ठीक। जाओ, जाओ, बेफिक्र रहो, जाओ। यह कहाँ तू सनपाता बैठा हो? अरे, यहीं बैठ गए। हम गए ने तरह तरह काम का आयन। कहाँ गए रहा? अरे, वह सीख सिरमिट के जौन मामला रहा, गएन फिट का आयन हम। चूतिया उतिया है? का चूतिया? पूरा लिखा के लेके आए हम। तो तू का करे? अरे हाँ, पैसा वैसा दे आयन भाई। पैसा वैसा दे आयो? व्यवहारी आदमी रहे, सस्ता में कह दीनी। दिखाओ तू देखो, पूरा यादे पर्चा यादे देखो, बनवाए लायन है, 1.5 लाख के यादे पूरा पर्चा है। यहो पर्चा मिलाओ। हाँ? यहो मिलाओ। का मिलाई? 1 लाख का सामान हुई। तो 1 लाख में कहाँ हुई? अरे तो सामानवा तो देखबे, वहाँ काव काव है। अच्छा, अच्छा। पाँच टाली बालू, इहूँ पाँच टाली बालू है। हाँ? सामानवा तो सेम है, लोकल तो नाई दियो? लोकल नाई दी, सब एक नंबर का सामान दिए कहीं सी। अच्छा, जौन जौन कंपनियां लिखा सब फिट दी? सब दी। तब तो ये महंगा पड़ गया हमार वाला। कहाँ गए रहे? सीधा 50,000 के फर्क पड़ गए। केकरे यहाँ गए रहे कहीं कहीं? अरे वाह, बिगाड़ू काका, ब्लड प्रेशर रहे, पहचानी के रहे, गोबरे हियाँ लिहन है। बिगाड़ुआ कहे लई गयो रहा? हाँ, बिगाड़ू काका रहे। तब तो तुहे मिटाइस। का मिटाइस? मने वही सामानवा तू, हम 1 लाख में लिखा के लेके आयन है, और तू गए 1.5 लाख में दे के आयो, 1.5 लाख का सामान लिखाया तू, तू से दुई बोरा सीमेंट ज्यादा में लिखा है। अब गलत तो भवा, सही कहा तो बप्पा, अब का करी, नंबरवा है ओकर सारे के। लगा के पूछो। पैसवा भेजे ना, नंबरवा है वो स्कैनवा से। दलाल मनई बला ले गयो रहा। हेलो, हाँ भैया, अरे वह जौन बतिया भई रहा हमार तहार, हाँ, हाँ, नाहीं तो थोड़े काम रहा भैया ना, याते ही ऐसी अकिल कटो लगा जौन होटलवा चलाओ तो। आओ, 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 आवत है। या मालिक आइ गए, आइ गए, आइ गए। कौन फोन में दलाल कहा रहा? मैं कौन कहा रहा? क्या दलाल कहा है रे? कौनो तो कहिस है। दलाल क्यों ना का, बैठो बाबू। बैठो, बैठो। सुनो, यह देखो। तब यह का देखी यार, वह तो हुए पर्चिया। चुप रहो। चुप रहो, उ पर्चिया ना, यहो पर्चिया देखो, ये जोखन के दुकानी पर्ची हो, तोहरे दुकानी कैसे आओ? सामानवा देखो, जौन सामानवा यम्मा है, टोटल होए सामानवा तो वह तो लिखा है भाई, सेम सेम तो हम, कौन बात है? पैसवा देखो, तू डेढ़ बिला बनाए, 1 लाख का बिल बना है। ई कैसे भैया, तोरा ई 50,000 का फर्क कैसे होइ गए हो? तुहें हित माने ई जान के ले गए। बा, लोकल दिहा होई यार। लोकल ना, उहे या कंपनियां देखवा किया चीज वर्क है, उहे कंपनियों तो डाला है। कैसे हम कही कि धोखा बताओ। करेन है? यस तो लूटे बाजा। तुहें हित माने, बिगाड़ू कहे गए। तो लड़वा माने है हित? तो का माने, हम तुम्हें जाना क्यों माना? हाँ, तब का? तो यही मेर का 50,000 के फेर करे के चाही। क्यों माना, बड़की बनी हो। वह तो एक काम करो भैया, वो पैसा हमार दे दो, हम तोरे यहाँ सामान ना लिया। ए, या धरा है या। पटकब, छितराई जाबो पे। पैसा, पैसा किस रे? तो पैसा के तो अरे 50,000 हम ज्यादा दे दी। पैसा वैसा हम कुछ ना दे। ना, हमें पैसा दियो ही लागे। ले लो तो पैसा, औकात हो तोहरे तो मुँह मूत मारब, जाना ना हो तू हमें भाई। तो ओकरे लगे फोन मिलाओ। तो औकतिया हमार भूल गयो? औकतिया तहार जानी थे बहुत। ताजमहल बनवाए। ताजमहल चुआ तो बनवाई ना। आई ही हमको बतावत थी, ताजमहल बनवाई ना। जाई थे हम, फालतू टाइम। जाई तो ना आई दिया अब। चाहे तू अपने घर के बड़ा आदमी हुआ बो। ऐसे 50,000 हजम हो जाई? क्या करे लगे फोन मिलाई? तू फोन मिलाओ बिगाड़ू लगे। हाँ। वो लेके गए रहा, वो हमें बतावे कि यही मेरे का हमार मूर काटी नहीं हुआ है, तोहरे सब मिलके। रुका रहो। अब उन्हों से हम बतवाई थे ना कि कैसे ये तरह ज्यादा हुई का। बात कराओ। कि तो 1 लाख पा दियो, नहीं तो भाई हमार 50,000 वापस करबो या कि तो हमार पूरा दे दियो भाई। चुप रहा, फोन लागत है। हेलो। हाँ, हेलो। का हाल है चाचा? बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। आप सुनाओ। ठीक है, अपने बताओ। अरे, दो ठो लड़चटवे जौन है ना, वही कुल तुहे गलत भला बुरा कुल कहा रहे। ये भला बुरा कह रहा हो? अरे, वह बिलान दसवा हो, जौन एक लेके गए और हमरे दुकनिया। का कह रहा? वका सब छोड़ो, एक काम करो, यहीं दुकनिया पाओ तो। जौन आज हम नेपाल जाइत है भैया, आज फलावा है। नेपाल? हियाँ ला फोनवा तो बताई, हियाँ लाओ। फोनवा लाओ तो बताई। फोनवा लाओ। हेलो? आज फलावा जाइत है। हेलो? हाँ। ये बताओ बिगाड़ू, ये तार बहुत हित आदमी रहे, हमरे पप्पा एक जगह और सामानों की बात करी ना, हाँ? हाँ। तो वतरई सामनवा उहई कंपनिया, जबकि तीन चार बोरा सिरमिटिया ज्यादा है। हाँ। और वो 1 लाख में कह दीनी, और ये 1.5 के बिला बनाए है। अरे तो इनके सामनवा ओरिजिनल है, ओके लोकल होई। नाई लोकल है, उहई सेम सामनवा हुए, गारंटी लिया था, कहते कि चाहे इंजीनियर वाला चेक करवा लियो। अरे तू नाई जानत हो भैया बिलान दास। हम मैं भैया देखो एक काम बताई, उनसे कह दो हमार पैसवा दे दिए ना, हम वहीं ले ली। पैसा नाई, जब ऑर्डर लिख जात हो तो पैसा नाई घुमावत है। नाई तो नाई घुमावत तो 50,000 कम करे ना। नाई कम हो पाई, वैसे 30,000 कम कर दी रहा भाई, ओके घाटा लागी। अब देखो हित आदमी हो, ज्यादा परपंच हमसे न बतुआओ, कहाँ हो तू आओ तो बताई। हम नेपाल जाए थे अपने दादा का आँख खोलावे भैया। नेपाल जात हो? अच्छा ए चाचा, चाचा ब्लड प्रेशर भेज दियो हो। ब्लड प्रेशर का भेज दियो। हमरे सथवे है वहाँ। हाँ? हमारा का तोहरे सबके हम मुँह में मूत मारी, हमार कौनो मेरे का करो तो बताई। का करी? तो ये बताओ, 1 लाख के सामानवा 1.5 के कैसे होई गए? 1.5 के होई गए तो तोहरे अखे मोतियाबिंद भवा रहा, वैसी नहीं कह पा रहा कि ज्यादा लगावत हो। तो हमें का पता, कहे दुकनिया पर जब पता चला, बप्पा हमरे जान, तब तो हम जान पाए। ओका काम करो, कह दियो कि हमार पैसा वापस करे। बप्पा तोहरे हैं लड़चट्टा, सन पाता रहा था हर घड़ी, उन्हें क्या पता है भाई? लड़चट्टा अट्टा ना कहो ना, तोहरे हम मुँह में मूत मारब, इहो बताई दीत है। तू हमार झाड़ ना उखाड़ पाओ बिलान दास, सामनवा लेबो तो ठीक है, ना लेबो तो ठीक है, रुपया ना पेबो, जाओ जो तुम उखाड़े को उखाड़ लियो। यह सार कहत रहे हो कि तहार बहुत हित आदमी हम सार। हाँ, जाओ जो तुम्हें मिल गया, जो कह लियो, चवन्नी ना पैबो। अरे चाचा, यह बताई दो कि हमसे मंगे तो जानते हो कौन दुर्दशा हम करी था। नाहीं, तू से मांगे खटे ना है भाई, हम दवान है दलवा ना। तो तू कब अइबो नेपाल से? हमारी ढेर दिन लागी हम। अरे केतरा लागी बतइबो? अरे अब आँख खोलाई फिर और दवाई करावे खाए, और अबहीं हमें लागी कम से कम 2-3 महीना हमरा हाथ में। 2-3 महीना? आराम से चाचा, बढ़िया से दवाई ववाई करवा के तब आओ, खटका कोनो बात के करेउ ना। हमारे सारे ते पैसा दे। ए, रख फोन। हाँ, हाँ। पैसा को दिहौ ना, अगर हमरे कहे ना इज्जत उतार लेता। ए, रख फोन। सार मार। अब्बे सार, तोहरे मुँह मूत मारब, आओ तो तू कहूँ तब तोहरे मुँह में मूतब साले। हाँ, उखाड़े दोनों जने बाप को जो उखाड़ पायो हमार। हरामी साले नहीं का, हमार दे 50,000 तो बताई। मार। हमार दियो 50। तोहरे सबके यार औकात है पैसा लिए भरे का तो फोन करी। तो 1.5 लाख के हमें सामान भेजवा। क्या 1.5 लाख करे? और बढ़ाए सामान। सामान ना तो ला। सर, हम ऐसे बेईमानी कर लियो। बेईमानी। साले जेका हित मांग के गयो रहते से जाओ लियो। तुमका कहे ना हो कि दोनों मिलक साथे ना जायो। वो सारे बहुत बड़ा बेईमान है, हमार 2000 रुपया ले ली रहा और गैन मांगे तो हमें मरबो की, तुमका ई बात नहीं बताया ना। वो तो काहे नहीं बतायो सार तू? ऐसा तोहरे नहीं लड़चट्टा एक जने और गए रहे, करा रहे हमसे, वह तिहाड़ जेल में मजा मारत ही। चलो ठीक है। हरामी साले। कम जाने हो तो हम मुँह मूत मारब अब्बे तोहरे। हे बिलान दास, अब झगड़ा कड़ाई, लड़ाई करे होई ना, हम सका एक काम करो भैया, सामनवा यार भेजवाओ तो बताई, सामनवा भेजवाई दियो। हाँ, तो सामनवा भेजवा हाँ, जाओ, जाओ, जाओ। अब आइंदा, आइंदा ना, उन्हें आवे दियो नेपाल से, उन्हें तो मार के हम इटली भेज दिया सार का। चलो घरे। तो कहे एक हफ्ता बाद भेजी। अब फिर ज्यादा परपंच न बतो, यही लागे। सामानवा संझवा तक गिर जाए चाहिए। गिर जाए चाहिए। ठीक है। हाँ।